कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। ई त उहै पी के दादा हो छिनरा बुढ़वा। बकरी करत का बा? हगई बैठा बा का? ई नदी गाड़ा हमरे घरे के पिछवारे हगत हगत अघाई गवा, त अब आए है प्रदीप के खेते में हगता। एक काम करत है, चलत है उनके, नहीं, उनके बतावे से पहले ई बुढ़वा के लगे चलब, ओकरे बाद उनके बताई। ई का करत है तू? कहाँ का करत है रे? इही का करत है तू? तू है तो देखे आई है, तोहरे शरम नाई लागत है भाई? बतावा, शादी के उमर होइ गया है, एक बुढ़वा हगत है तो आई को के पीछे से देखत है, शरम नाई लागत? देख बुढ़वा, शरम हमरे ना, शरम तोहरे लगे के चाहे, ठीक बा? जौन ई उमर में ऐसन हरकत करत है तू। का रे, मतलब ई उमर से कुल्ला करत का, अबहीं तक हगे होगे ना जाते? हैं? तू फालतू मत बोल। हे देख बुढ़वा, हमरे घरे के पीछे हगत हगत उबियाई गे, तब आए है ये प्रदीप के खेते में हगत है। हाँ, तो खेते में हगत है, कौनो थरिया और लोटा बर्तन में नहीं हगे है, जौन तो है बड़ा देखे आई गया है। तोहरे के नइया इतना निर्लज्ज और बेशरम ना बुढ़वा हम कतौ ना देखे रहे। देख। अरे बाप रे बाप, तोहरी की ना ऐसा ना बेशरम लड़कियों ना देखे रहे, जौन की आई के हम हगत है और तू आई के पीछे खड़ी है। देखत है। खड़ी ऐसे भए है, काहे कि रोज रोज तो हग के चला जात रहा, पकड़ात त रहा ना, और जब केहू कहा आवे तो कहा पहले पकड़ के दिखावा, पकड़ के दिखावा, तब मानी ना कि हम तोहरे खेते में हगई आई थे। अब आज तो हम आँखी से देख ले हैं। हाँ, तो आँखी से तही देखिए ना, और कौन देखे सिंहा? हैं? जैसे भैंस ही तो पागल है एकदम। जा ना दिगाड़ू, जात है उनसे बताई, जब वो तोहके लतिया ही तब पता चले। चल फिर बताई। ए दीदी हो, बहुत जल्दी करा, चला अपने खेते में। अब खेते में का करे जाई? अब दुआ मुहा बटोर ले, घर दुआ बटोर ले, ओकर बाद तब चलब घास को करे। हाँ, तो फिर ना देख पइबू तू। हमेशा कहत हूँ ना कि हमरे खेतवा में पता नहीं कौन हग के चला जात है। आज हम अपने आँखी से देख के आए हैं कि के तोहरे खेते में हगत है। हगई वाले के देखी, हाँ, हगा देखी। हगई वाले के देखे हैं। हाँ कि ना, उहाँ बा। उहाँ हाँ के बात करत हूँ। पहले ई सुना, इतना हमसे झगड़ा करे से ना, कहा त खाली तई देखी है ना, तोरे बात के विश्वास के करे? अब पूछा के रहा? ओ के रहा? उहै छिनरा बुढ़वा। वो जो पी के दादा है? हाँ, वो बुढ़वा नदी गाड़ा। वो हगत रहे? वो हगत रहा, ओके हगत के हम पकड़ के आई। उ कहत रहा कि जो बुलाए के लिया, जेके जौन करत बने, देखी त हमार का करत हैं। उ ना बहुत बड़ा छिनरा मनई है। ये जान ला कि बोल के उही से निकला बा भाई, तुरंत चला, नहीं चला जाए। तुरंत जल्दी चला। आओ। चला, कक्का जौन कैसे कहत हैं, इम्प्रेशन। अबे साले। नाही। ये सारे, यह सारे नए जमाने में सारन के एक्सपीरियंस। हाँ, कक्का, उहै, नहीं तो एक्स लिखे के बाद पीरियंस कह देवा कर। कक्का, एक्स लिख देबा तो गड़बड़ा जाए। एक्सपीरियंस, हाँ, हाँ। तोहार देखा, तू जवानी से लेके बुढ़ाई तक मजा मारा कक्का। अरे, तो ओकर बात लेकिन हमरे के यहाँ जिन कर। अब अही के मूड खराब कई के गए है, तो आई है ओकर बात कक्का, उ वाली बतिये ना समझत है। अब हमनो के थोड़ा जवानी आई गई कक्का। एक चीज बताई बच्ची। आपन हो जवन बतावत रही इम्प्रेशन, ने? तै सुन पहले, एक काम करता ही ने। हाँ। तै सैलून में चला तो कौनो जौनपुर में एक पर्दा तै आपन पूरा ही जौन चमड़ा हो उचरवाई के एकदम उज्जर हो जो। तब जाए। हाँ, तब पट गई है तब, जाने? कक्का लाल, लाल हो जाए तब ते। तब सारे नहीं ते पागल सारे मड़ई उठावा है, मड़ई उठवा और ज्यादा हमसे बकचोदी जिन चाप। लेकिन तू अपने जवानी में बहुत मजा ले है, हम जानी कक्का तो है, तोहार तारीफ हम खुद करी थे कक्का। तो अच्छा शांत रहो। और रही बात ओके मोटकी भैंसिया के पीछे पड़ा है सारे, ओके छोड़ ए सारे कक्का, ओकरे बारे में बोला मत। काहे कि तोहरे के यहाँ है कक्का, पे एक बेरी खाली हमार जुगाड़ करवाई दे कक्का। ए, जुगाड़ करवाई दे सारे। तोहार एक पैकेट सुरती देबी, एक पैकेट कक्का। करे सारे कुलिहर आवे के बजाय मैच खेले लागत, मड़ैया न उठे हैं कारे हमार। कक्का हम आई ना, खाली हमार थू कराई दे, हम अकेला उठवाई दे, दो चार आदमी के बोलवाई के। अच्छा ठीक है, उठाओ। उठाओ, देख ले, अगर उठ जाए अकेले तोसे, तब तुरंते हम बात कर लेबे। कक्का। अरे, देखे? तो हुमचै त कुछ भी हुमच सकत है ना आदमी, एके उठा के खड़ा करे वाली बात है। कक्का, दुई आदमी के बोलाए देबे ना, हाँ। तब एक ओरी वे, एक ओरी ये, एक ओरी तू, हाँ। सीधा उठाए देब। लेकिन कक्का, पागल ओगल जिन बन, तै जो घरे, तोरे बस के ना हो। गजोधर सड़ुआइनिया से हमार सेटिंग करा दे कक्का, जानत हम लोग के जमाने। हाँ, जरा कहे, अगर ऐसे ही सेटिंग होत रहा, त हम खुदे आपन सेटिंग न कइ लेइत रे। कक्का, तोहार देखा, जवानी जितना बुढ़ाई तक मजा ले लेब है, अब तोहार बैटरी कम चार्ज बताए। बहुत झगड़ाऊ है सरऊ, देखा ना, तै ते रहबे ना करे। हमसे झगड़ा कइ के गई है, हम ओसे बोलबे ना करे, तै आई है ज्यादा दिन हमसे कक्का, बतिया। पहले सुना, तोहार हम बहुत तारीफ करी थे, तोहार जब देखत है ना, तो चाहे जहाँ रहत, मैं कत्तो भी रहत है, तोरे पीछे पीछे तै का करे यहाँ आई है? का करे आई है? कक्का, हमारे अपन सेटिंग बनावे, काहे कि तोहई एक जानकार आदमी है, और कक्का। मड़ैया तोहर मौसी आई है उठावे? हाँ? का मौसी के भेज दे हम, जा, हम ना उठाए, मौसी के भेज दे, समझा? जो। ई बतावा, ई बतावा, ई बतावा, का हमार खेतवा पूरा सरकारी होइ गया, हगई मुतई का बाथरूम होइ गया बा? आय बाथरूम होइ गया? हमरे खेतवा हगई मुतई भी ए, रुक! पागल कतौ के। कर पागल। पागल, पागल। कक्का, मार देत है, यहाँ दिला में लग जात है। दिला संभारे रहा, ज्यादा उछड़ावा जिन। और हे रे, हे, का तोर करे है जौन, जा खेतवा में हग के आया हो, तोहरे बाप के ए, बाबूजी, का दब तबला समझोगा, फाट फाट मारे चली जा तो तनी समझाई। खेते में हग काहे मारे? हमें अरे बुढ़ाई दाई शरीर हो, चाहे जहाँ चला जाए। अरे राम रे राम, जब बुढ़ाई दाई शरीर होई गई, देखा तोरे चुड़िया में हग लेवा करे। तोहरे घरवा में ना जाए हग आवा। ए कक्का यार। तै जो घरे, तै जो घरे अब, अब तै जो घरे। हाँ। ए, एक काम, आव, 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 अच्छा, आव। ए, सड़ुआइन, मतलब, हाँ, मतलब, तैसे बच्ची ने ई शादी करे का। भोसड़ी वाले तो नहीं रे। जो अब डायरेक्ट कह दे ना सामने तो है। का डायरेक्ट ना है, पहले सेटिंग वेटिंग बनत है क्या? हाँ, या, हाँ, सेटिंग बना ली लागे। हाँ। हमसे हाँ, हाँ। हाँ, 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 हम तब तक कोई बैठा है, मिल ले। नहीं, मिलना ना। ए, कक्का। नहीं बतावा, हमरे खेतवा में हल जोन हगे है, ओके फेंके, उठा फेंके। ए, कक्का। अच्छा, ए कक्का। उठा फेंका, चला पहले खेत में हगे है। ए, भौजी, पहले सुन ले। भौजी, हमार बात ये सुन ले। ये बुढ़ाई दाई शरीर कक्का, हमरे छोड़ दे, जाए दे। हे रे, हे। हमरे का सेटअप पता त आई। अच्छा कक्का, एक बात बताओ। बुढ़वा ज्यादा चिल्ला मत, ठीक बा? अबे जौन हमरे खेतवा, मतलब इनके खेतवा में हग के आई है ना, चल के ओके उठा के फेंक पहले। ए कक्का, चला, चला, अगर सदिया हो जात कैसे? अरे बुढ़वा, अरे बुढ़वा, ए भौजी, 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 एक बात है। अरे, अरे, पहले सुन ले। अच्छा, एक बात बतावा, सदिया हो जाए तब वैसे मरबू हम? हाँ, बुआ, तोहसे शादी करब। आपन शकल देखा पहले, ठीक बा? बड़ा आया, हाँ। ए, अरे, अरे, तो, भाग, तू लोग भाग। अरे भाई। हाँ? अब बुढ़वा लगे चल, बुढ़वा अपने आप में करे बैठा, चल तो बताई उनकी आज। चल, आओ, आओ। इनका देख ले, ए पेड़े पर से ना रुक जो। उतारा। अरे, ए, ए, ई का होत रहे? ए? पहले ही बता, अरे, ए, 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 रुक, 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 ए! कुकुर तो रंग बना है, छोड़, छोड़। कुकुर? ई बताओ, नदी गाड़े रहा हवा, तोरे को कौन लाज शरम बा? जिहिक ना तिही खेते में हग के ते चला आया, ऊपर से एक तो चोरी, ऊपर से सीना जो एक तो भागा हा, के उठा के फेंके, तहार माई, तहार बहिनी तू, हाँ, चल उठा के फेंका। बोल, बोल बुढ़वा। बाप रे बाप, लुंगी खोल के देखा हमार, हगत की देखा हमार, हमही के शरम है, हमही के अथुआ, बेशरम बनावत है तो न रे, हाँ? तोरे के नहीं है के ई ना, लुंगी खोल के तोहार आई हो चड्ढी है। हे भगवान, का बताई, ऐसा नेनहन हन कि बता, लुंगी खोल खोल के देखत हन, चड्ढी पहने हन कि ना। लुंगी ना खोल के देखे है। कक्का। ये फिर आएगा दीदी। अच्छा, ये कक्का, हम ये, कक्का, कक्का, रुक जा, 1 मिनट, 1 मिनट, हमार सेटिंग में हाँ, अरे, चला, पहले उठा फेंका, जौन हगी। अच्छा, ये कक्का, ये कक्का, रुका रहा, पहले सुन ले। अरे, तो रुक। अच्छा, कक्का, एक बात बताओ। ई बुढ़वा गड़िया धोए रहा कि नाय, हग के आए रहा? ओकर लुंगी, ओकर लुंगी लाइक चल था। पहले ई बात बताओ, अच्छा, हमरे में कौन कमी है कक्का? कमाइत ना हम? हाँ, कमाई लेत है, कितना कमाते बताए ते? एक दिन में 1000 ईंटा पाथी थे। 500 रुपया। फिर भाग गा बुढ़वा। 500 रुपया कड़ी कड़ी नोट एजेंसी वाला मिलत। इही नाते भाग फिर ना। अरे मम्मी रे! बाप रे! नहीं, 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 अरे नहीं भाई। लगा ई डंडा भाग गए। एक काम बुढ़ऊ फिर धरो पकड़। चल आवा जाओ। लुंगी ले चली, है देख। अरे लुंगी सुंगी छोड़ा, चल के ओके देखा। आवा, जल्दी, जल्दी, जल्दी। अरे, ए, रुक, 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 पहले। हाँ। ई तोहन बताओ पहले। हाँ। तोहन के एक्को कोने लाज नाहीं लागत है, हैं? गाँड़ खोल के तू घूमा, लाज हमन के लागे। कैसे कैसे लोग रहते हैं यार। रे? तैं खोले रे बुढ़वा, तैं खोले, तोरे करतब से तोर गाँड़ तोहार गाँड़ दूसर के ना खोले, तू ही खोला है, समझा? अरे बाप रे बाप, का रे, तोर तो शादी बियाह होइ गए, मान ला ठीक है, लेकिन एकर शादी बियाह ना भा हो, एके कम से कम शरम तो करे चाहे। हमरे के थक शरम। और एके कौन शरम, हमरे शादी बियाह हो, का मतलब हो? शरम कौन अब गाड़ी से शादी बियाह का मतलब? मान गए। तोहन ना, हमें लागत है कि हमरे से बड़ा छिनार है तोहन, समझा? चल। मार दी, मार। रुक, पकड़ाई जाई का? हैं? ए दीदी। तबे गाड़ी मारत है। और पहले चल के उठा के फेंका, तब जा। चला, तुरंत। चला, तुरंत चला। तुरंत उठा के फेंका। हाथे का उठा के फेंका, हाथे का उठा के फेंका। नहीं तो गाड़ी में सिर भाव ना, उन्हें तो ऐसे होई ना के ऐसे निकाल ले। चला। ई कहत रहे, जात है फरसा लिया ने, वही से फेंक ना, हाथे का। हाथे का फेंका। कहत है, हम कहत है ना, जात है, मान ला गलती होई, जात है फरसा लिया, वही से फेंक देब ना। ना, ना, हाथ से। नहीं। पीछे ढकेल, पीछे ढकेल। चल, बाकी केस करी तोहरे ऊपर हम। चल, अच्छा, हाँ, चला। चल। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे, कहाँ? अब उठा। कहाँ? या, या, या। देख ला कि कैसे हो गए है। उठा के फेंका तुरंत। फेंकबा जल्दी। उठावा जल्दी और फेंका। फेंका। जात है। No, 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 no. अरे, रह जतई। आप आए बढ़िया से तब। बहुत हाथ मोरी माई, हमरे ओढ़निया फेंक देब नदी गड़ा। ए दीदी, का दोबारा न मिले का नदी गड़ा बुढ़वा? ए दाई पारी मिले ना तो ओकर गड़िया काट लू तू। चल पर नहा जा। चल के तुरंत चल, अरे ऐसे, ऐसे चला, ऐसे, ऐसे जल्दी पहुंच घरे।